के 400, अरे 300 रुपये फिक्स करे। अरे इनसे हम कब से बहस करी, तुम बोलते शादी लेके आ रहा है, तू लेके जात हो। बहस का करत हो यार? तो तू भाड़ा ज्यादा लियत हो, पब्लिक का चूतिया बनावत हो। पब्लिक के चूतिया ना, हमारे इनसे बात होता है ना मेरे भाई। अरे तो का भाई? तहार हमसे का, जब ये हम सस्ता में ले जाते हैं। तोहार नहीं परोड़त है, तू जाओ ना। ऐसा कैसे? तोरे दोनों ऐसा कैसे? चल ना बे। अरे तू ना ले जा। भाई थक गए हैं, चलो टेम्पो वेम्पो कहूँ करो। हाँ। पैदल चला जाए। हाँ, चलो देखा जाए कहाँ टेम्पो वेम्पो है। ये एक जनी, हाँ। भैया टेम्पो वाले, डुमरियागंज जाके कितना लीजिएगा? क्या हुआ? डुमरियागंज जाना है, भाड़ा कितना लीजिएगा? 500 रुपया लेंगे। तो बहुत ज्यादा हो गया यार। हाँ यार। 500 बता रहे हैं। हाँ। अरे 500 ज्यादा हो जाता है यार, और कुछ करो, कम करो। परोड़त है मेरे भाई। अरे तहार नहीं परोड़त, हमार नहीं परोड़त है मर्दे। अरे कितना दूर है हमारे कोई तेल एक काम करो, 350 लगाओ। 300 लगाओ। देना है। ना, हमारे उतना ना परोड़ी मेरे भाई। अरे कैसे नहीं परोड़ी है अभी? डुमरियागंज कई किलोमीटर है मर्दे, 8 किलोमीटर है, कहाँ ना कितना दूर है। अरे तो उतना बहुत ज्यादा ना है। तो ज्यादा कैसे है? ज्यादा तो हमार ना पैसा हमें ना मिले तो मतलब का? रुपयवा ज्यादा लियत हो। रुपयवा ज्यादा लियत हो। रुपयवा, अरे सस्ता है मेरे भाई, 10-20 कम दे दिया और का? 350 लगाओ, लगाओ कि नहीं? ना, 10-20 कम कर दिया और का? नहीं तो मैं दूसरे पे जा रहा हूँ। चलो 350 बताओ यार, सही कि नहीं? ठीक, 500 ना दिए, चलो ठीक है, 400 दे दिया। चलो ठीक है, रेहान बैठो, चलो। ऐसन है भाई, कितना भड़वा कहिस है? 450 रुपये फिक्स कह दिहिस। चलो हम तोहे 350 पे छोड़ दी थे ना। अच्छा ही बात है, तब चलो। हाँ। ठीक है, आओ, सामानवा उतारो, आओ। हाँ, सामानवा उतारो। तो ये झूठो इसे। अब वो टेम्पू ये हमार हुआ है। हाँ, चलो, ये टेम्पू में लाद। चलो। चलो, रखी थे यार। का कहिए? अरे भाई, अरे भैया, हमन के 400, अरे 300 रुपये फिक्स करे। अरे इनसे हम कब से बहस करी, तुम बोलते शादी लेके आ रहा है, तू लेके जात हो। बहस का करत हो यार? तो तू भाड़ा ज्यादा लियत हो, पब्लिक का चूतिया बनावत हो। पब्लिक के चूतिया ना, हमारे इनसे बात होता है ना मेरे भाई। अरे तो का भाई? तहार हमसे का, जब ये हम सस्ता में ले जाते हैं। तोहार नहीं परोड़त है, तू जाओ ना। ऐसा कैसे? तोरे दोनों ऐसा कैसे? चल ना बे। अरे तू ना ले जा। झाट कर बे। हाँ, ना, तू ना हम, ए, बैठो, देखे जाए। हाँ, चलो। ऐसा कैसे? ते चल बे। अरे ए! चल। चलो नहीं, चलो, चलो, चलो। ए! ते चल। सवारी से लड़बो तू, चल भाई। ऐसे कैसे? तोरे, तू जाओ, ए, रुको, तोरे दुनो जनी आपस में, तोरे दुनो जनी आपस में फिक्स कर लियो कि के ले जाई कितने में। मिल गए कहूँ बैरौला या डुमरियागंज में। हाँ, तू खा ले, बहुत मार गए। हाँ, तू खा ले। ए, तोरे दुनो जनी, हमन के भाई मने सवार हुई। तोरे दुनो जनी जोन फिक्स करे, तू कम में ले जाब तो हम कम में जाब, तू कम में ले जाब तो हम कम में जाब। तू ढेर लगा, फिर कम में लगा, तो हम इनके में जाब। हम उसे और सस्ता में लेके चलब। तू चलो मर्दे, हमरे बैठो। हाँ, तुम चलो। कितने में ले जाबो? हम 200 में ले जाब, चलो। चलो रे, हम चलो। 250 में ले जाब। चलो तब चलो। हाँ, हम 200 में लेके चलते हैं। ना, चलो, तू चलो। नहीं, 250 में हम ले जाते तो हमरे साथ जाओ ना। चलो। तू हमरे संगरी चलो यार। नाही मर्दे, जेकर कम रही ओकरे से। अप डाउन करब मर्दे, सामने तू चलबो जितना। हाँ, चलो। ले जाबो, बताओ। चलो, तुम्हें 150 में हमहू लेके चलब, चलो। हाँ, चलो, चलो रे, हम। 150 में तो हमहू ले जाई थे मर्दे। नहीं तो हमारे से कब से बहस होत रहा। अब भाई तू 100 लगइबो तो तोहरे जाब। हम 200 में ना परोड़ी, जाओ तोहरे, ले जाओ। चलो। चलो। चलो रेहान, चलो। चलो बैठो। चलो बैठो ड्राइवर। अंदर बैठ। तो डुमरियागंज में मिल गए हो ना, तो तुम्हें बहुत मारबे, इतना जान ले। हाँ, कई जन करे, ठीक है, चलो। जौन सवरिया हमार लई जात हो ना, चश्मा लगा के हीरो बना हो, तोरे से छाट बहुत ड्राइवर मिलत है। हाँ, ठीक है, ठीक है, ना, ठीक है, कई ले जाओ। चल, सुनो, चल। भैया, 150 से ज्यादा ही ना लेबो। अरे, हम बहुत बढ़िया ड्राइवर हैं यार, बहुत हरामी रहा। हाँ, तू तो बढ़िया ड्राइवर है, बढ़िया चला। ठग लिया तू यार, मगर अब तू बढ़िया चलाओ, तू देखत हो। अरे, ससुर के नतियो ठगहा रहा, जाना ना, इतना बढ़िया ड्राइवर के संगरी आए ना, उतना रुपया तो ज्यादा नहीं कहे, ठीक है? हाँ यार, तू चला लिए तू भाई। अब और कोई का हलचल नहीं होता। सामानवा उतारो, चलो। अरे भैया, भड़वा। हाँ, भड़वा लियो, ला 50 रुपया हमें वापस लाओ। अरे भैया, 300 ले लिया। अरे भैया, इतना नाहीं पड़ोरत है यार। ए, पहले 50 रुपया आपन ला तो बताई। अरे नाहीं पड़ोरी यार, नाहीं पड़ोरी यार, इतना रख। पड़ोरी नाहीं। अरे यार। कितने में कह रहे हो वो ड्राइवर? हाँ, रुक जाओ। अरे यार, पहले सुनो बती, ड्राइवर से कितना कह रहे हो? 150 कह रहे हैं तो, अरे तो उतने में नाहीं पड़ोर रहा, वो तो उतना कहा है। 50 में तू वापस ला तो बताई, 50 में वापस लाओ। वो वापस ना आती, 800 रुपया दियो। 50 वापस लाओ। गेरवनिया मारे पकड़े, ना पकड़े गेरवनिया। गेरवनिया ना पकड़े। यार ले, 300 दे फट से। 300 कैसे होता है? अरे 300 दे, हमारे उतने में नाहीं पड़ोरी ना। 300 कैसे होता है? नाहीं पड़ोरी। जब डेढ़, नाहीं, नाहीं। रुक जा भाई, सामान जब हम नाहीं रखा रहा है जब 150 वह कहे रहे, वह ड्राइवरवा से, हाँ। तब ते काहे फिर बदलत है? बदलत है? हाँ। वह कहा एक पड़ा है ना, तुम्हार सवरिया नहीं छूट जा। सवरिया छोड़ी ना तो तू 150, अब लेके ना ले, अब लेके ना ले उते। के नहीं ले उते? अब लेके 150 में ना ले उते। अरे वो चूतिया रहे। चूतिया ते। ठीक है, जौन तुम्हें छोड़ दिए ना, हमरे अस हरामी आदमी के पीछे आइबो ना, ऐसे खाबो। खाबो ना, अब बता। 300 निकालो तो पल्ले। अब 2 मिनट गोरा के, अब तुम्हें मार माराइब ना। 300 निकालो तो। अब तुम्हें टंगिया के बाहर जेब में सामान हम रख के ए, बड़ा है, बड़े घर रहो, बड़ा है, बड़े घर रहो, ठीक है? हमारे 300 निकालो तुम। 50 रुपया में। 300 निकालो। 50 वापस ला। 300 निकालो। कैसे 300? 300 निकालो। कैसे 300? ओ ड्राइवर। कैसे 300? हैं? लटकाई दी, लटकाई दी, दे दे 300, ठीक है? कैसे 300?